धान लगावे बिना नाई पाँव रुकबा। भातै ले लिया तू। आई है देखत है। एकरे मुँह हम नाई दे, तू कान मुँह बाए बा। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे। का रे मोटकी, यही होए का दिन भर? का हुआ अम्मा, तू तो जर बुताथू। अरे तो दिन भर सजना ही संवरना होए तोहार, ना कुल पालिश लगउबू कि चलबू धान पिसान लगउबू। धान? नहीं, ना कुल पालिश लगा के मेहंदी लगा के बैठे। अरे राम रे, इतना नीक मेहंदी लगाए हई और नाखून पालिश लगावत हई, चला मैं धाने में नहीं कुल माटी न चला जाए, नेल आर्ट कराए हई। खात कहीं ना आए गोबर गोबर का तो एमे चावल चला जाए। चावल जात है त निकाल दे इतना लेके बैठ जाबो। हाँ, हमहिन देखाई थे का घर भरो के? नहीं। नहीं। बिना खाए न तने ये पली हऊ, इतना मोट के बनी हऊ। पतरका नाई केहू के देखातिन। हाँ, उ तो पतोह हमार खटत खटत एकदम मर जात बा। घंटा मर जाता। बर्तन माजे के जंगर चट्टिन बा। बर्तन माजे, बनाए, खियाए, तोहार कपड़ा धोए, तोहरा छठ लड़के कपड़ा धोए। भला धोए देथिन। दुबरान जात बे एकदम। हाँ, अपने करतबवा से दुबरान जात है। एक थरियत लीलथिन, अब देहे नाई लागत, जरत रहथिन त केहू का कराई? झुरा के लकड़ी होइ जात, केहू खटत खटत मर जाए और केहू सजत बजत सोवत ऐसो आराम में मरत बा। तू त अम्मा हमें देख के ना जरतई रहा, तू पता नहीं के था भी दे। देखी त कुल बुढ़ियन के छोटकिए पतोहिए ढेर निक लागत हिन, पता नहीं का छोटकिन में रहत है। नहीं, जरत नहीं है, सुलगत नहीं है। बड़की के न कहब त का छोटकी के कहब? जब आगे आगे तू जाबू तबे पीछे पीछे उ जाए ना। हाँ, त हम चली धान लगावे, ओ का करी, जाए लगावे ने। नहीं, तू बिछाल सोवा। 76 ठो पैदा करे हईन, छोटवार होइके 17 ठो वाई दे हईन। उनकर बिटिये बेटवा के एक एक थरिये खाना एक बजनिये केतना खात हन। और दिन भर दाल आई भात, दाल आई भात, भात आई भात। तो खात हन तो खाई दे, तोहरे का आँखी में धसा? हमई आँखी में का करे धसे, तो जाई करई ने, तो का हमई आई हऊ कहई? हाँ, तो उ घरे करा तो जा, तू बहरे करा, बड़ी हऊ। हमसे न होई पाए। नहीं। हाँ। छोटकी ने हमार आँखी में धसे तोहरे सबे के। तू सोचत हो कि उ न रहे। हम काहे सोची उ न रहे? नहीं। और जब देखा तब अम्मा उही के पक्ष लेत हू, मोहनी देहब का? तोहरा हिस्सा पूरा बा, ओकर ना बा, कतौ से जंगल से फंसाए के आइबे। हाँ, बड़ी बड़ी बात बोलत हू आज, ऐसन कुछ कहे का हम? हम न लगावे जाब न ध्यान। कैसे ना जाबू? नहीं, हम धान तोहर माई यहीं लगावे क्या? बापे के बोलवाई दे, दू चार बोरा भेज दे, वही खाऊ। काहे ऐसे बोलत हऊ? भेजत नाई का हमार बाप? बड़ा भेज छोटकी खिए से तो कुछ नाई अउतई। खिचड़ी आए, उहउ शहर से आई जाए चट्ठे। ओकरे तब ना बे, शहर में बा, खरीद के ओकर बाप देत हौ। तोहरे सब 4 बीघा बाटबो किए, तबो छुलुक देही है इतना। तोहर कभौ न भरे। हाँ। केतना हमार माई दे दे ना, तू छुलुक दे, छुलुक दे करत हूँ। जा तू पावत हूँ एक लुगरी खाली, वो पोतना एस, केहू न पूछे। कैठ दे हऊ बहुत नगद का। केकर पहिने हऊ, केकर फराए पहिने हऊ? तू देहे हऊ का? हमार भतार देवाए बा। भतार लइके आए रहू का? हाँ, लइके ना आए रहे त लइके बैठ जा, छोड़ देत ही भतारे के। तोहर बेटवा हवै लइ ले पिए, छोटकी के दे दुहौ, जेठौतौ लाए बैठ जाए। उहे कुछ कहे सका जाई, वहाँ बताई ओका। हाँ, ओका बिना चोखा ही है, वो का बोले? का बोले? हम खुदे के इतना इतना भात ओली लेथिन, चली मैं अकेले धान लगाई, वो नहु बोलावे लगावे ने। हाँ, त अकेले ना, तो उग जा ली जाए के जाबू तब ना जाए। हमरे बस का नाई ने, हम त ना जाई पउबे, हम जाता ही अंदर सो, हटा हमार छाड़ी छोड़ा। कैसे ना जाबू? बैठे बैठे हम कई लेबे चूल बर्तन, जा तू अपन लइके ओकर लगावा। दुनिया देश के लग गवा, अबे हमार पता नहीं कहिया लागे। सबके पूजा धाई ले, अब खड़ा होइ गए, अब धान आइन बड़ी। इतना रीस लाग बाटे ने हमका कि का बताई, बुढ़िया उ आई है, 15 बात हमहिन के सुनाई के चली गई। अब हमहू का करी, जब देखा तब उहे छोटकी ननद दूठ बाइन, ओन्हना उहे छोटकी भौजाई कोरिस रही, अउ हम जना गन्हात ही सब जनी के। एक ठे भतार बा, ओका कहित हमें लेके परदेस चला जो, अब उन्हन नदिगाड़ू बम्बई करत हन, हमें यहीं छोड़े हन। कहत ही लिया चला, लिया चला, लड़कियन पढ़ाई, लड़कियन पढ़ाई बहाना मार के यहीं छोड़े हन। पूछे वही ने म्युनिसिपालिटी में डाल देब का, पढ़ी लिखी, बनौब खियाउब उनका, वहीं घरे में बैठ के कौनो कामे करब। बम्बई में तो बहुत काम मेहरारुओ के मिल जाए, कुछ न मिले, घरे घरे जाके झड़ुओ पोछा करब, तबहू पता नहीं कितना कमाबई। और वैसन न बताई ने आए, इतना पढ़े लिखे के था बिदा है, लेकिन नदियागढ़ लिया के जाए तब ना, ओसी ज्यादा तो हमहिन कमाई लेबई। भाजी वाले का आँख मार देबई, फ्री में भाजी दे दे। लेकिन का करे, वो सुनई नदिगाड़ू, लिया जाए तब ना, यहीं सरत ही। आखिर इहूँ तो नौकरनिये भई है, दिन रात झाड़ू पोछा खाना बर्तन कुल करत ही, मरतई जरतई यही। और छोटकी खाली फैशन में चूर बा, एक तो रंड़वा कौनो चीज ये मुँह में लगाई लेत है, नीक लागै लागत है। अब हमें जलनई होई लागत है। अउ हम सोचत ही, कितना दिन सोचत ही, पतील होइ जाई, पतील होइ जाई, नगद नगद साड़ी पहिनी, कपड़ा पहिनी, कौनो चीज पहिन लेब, गेंडा अस खड़ी होइ जाब, छिनारी केथौ लाए नाई लगत ही। और उ कौनो चीज ये देहिया में डाल लेत है त नीक लागत है। पातर चीतर बना, देखात तहिन हो, आज गुलाबी गुलाबी साड़ी पहिने हइन, रोज किसिम किसिम के खमार बा, या फट गए छिनारी के। ला, छुई भर देत ही, इतनी सड़ी बाटे, छितराइ जात तुरंतई। अब मांगो त नाई सकती, हमेशा घमंडई में रहित है, बहुत अपने आप के लगाइत है। अब हम मांग लेबै त कहीं मंगती नहीं। छोड़ा, हमरे जवन रहे उहइ पहिनब। अब करवा चौथ आवता, कुली बॉयफ्रेंडन के मैसेज कइ देब, "तोहइ बिना भूखी हई, तोहइ बिना भूखी हई।" चारों ओरी साड़िन साड़ी आइ जाए, सब खुश कि हमइ बिना भूखी हईन। और कौनो दहिजरा नाती बिना भूखी न रहब, इहाँ चबक के खाब। ए छोटका, रुकल हैं रेली त, जौने अम्मा से जाई जे हमार चुगली करत हिन ना, रे बाप रे बाप, 4:45 बज गए, 6 बजे हमें बजारे जाए के बा। सुनू ना क्या हो? का बा दीदी, का बोलात हो? कुछ काम बा का? जात हू का कतहूँ? अरे नाही, कतौ जात नाही, नहाए धोए के पूजा पाठ कइले है। अच्छा, अरे रोज एका किसिम का, का गाँड़ पोंछ पोंछ धई देत हू, धरे रहा हारे गाढ़े काम आए, बियाह गवन या निचकात आटई, देखत हऊ है, देवरानी के तोहरे बिटिये के बियाह परा बाटई, खरमसवई में। हाँ, जानी थ दीदी, लेकिन जब ओथा होई तब ने नई साड़ी खरीद लेबे। का भई बा, ई लुगरी पुदरी पहिन के बहाई जाई का कुल? हाँ, का बहाउबू, दई दू। हमरे हिये नैहरवा में ना मार कुल आवत हिन काम धंधा करे, धान उन लगावई, दई देबई उन्हई सभे के। आखिर गरीबन का भला होइ जाए, लई लेबई हम। इतनी नगद नगद साड़ी फेंक देइहीं, हमरे से त निके छिनारी फटाई साड़ी से। और जाब वही नैहरे पहिने का देख लेइहीं क्या, है कि नाई? नाहीं दीदी, रहे दे, रहे आवत ही सब जनी दई देबई ने। कौन जरूरत बा है वहाँ ढोई के लई जाए के, चार चक्का अरे त हम ढोई के लई जाब, तोहई कौन तकलीफ बा? जब आइत है जाइत है कहीं दई दे, दई देबे। पिछली दाई गई रहे त 10 साड़ी हम आपन दे रहे नई नई। अच्छे। हाँ। तब दीदी दई देबे, दई दू, का भई बा, तू दा चाहे हम देई। आशीर्वाद तो हमहू के मिले। रंड़ऊ बतिये बड़ी बड़ी खाली रहत भतार गाड़ऊ का। कहत रहे ई अम्मा से तू कुछ कहू है का? कहाँ हम कुछ कहे है अम्मा से? नाही कुछ कहे होबू तबई अम्मा हमसे कहीं, नहीं त अम्मा त ऐसे ना कही हमका। अरे काव कह दिहिन अम्मा? कहत हईन चला तू धान लगावा, तू बहरे बहरे करे, भीतर भीतर करे। अच्छा तू कवन पहाड़ उठाई लेत हू? सबेरे उठ के पूरा वाइपर से पोछा हम ओसारे भर लगाइत है, खनवई भर बनाई देत हू ना। अब काव करे दीदी, लड़ी ढकेली क्या? खाना बर्तन चूल करी थे तब। अब हाँ तू कौनो काम करे लगबू त अम्मा, बाबू, जेठऊत सब जने कहि देही, "अरे ओकर लड़िका है, नान नान कहि दे, आपन लड़िका देखई, काम ना करई।" वही दिना सप्तमी के पूजा के दिने हम कहे कि चला तू करवाई ले काम। 7 बजे, वो 5 बजे बूढ़ा पगलान रहिन, जनबई के रहतू रतिये पूजा होत है, त तू त आपन लड़िका ही लेके बेहबल भई रहू, बिटिये बेटवा में बेहबल भई रहू, धाय दूध पियावत हऊ करे। जब देख लेते कौनो काम बाटे त अपने लड़किन कैसे चकोटी काट लेते, जौने खबरो हुआई। का करे हम चकोटी काट ले? ओह दिने जब हम नाई ख्याली रहे, व्यस्त रहे, त का करी हम? व्यस्त रहू तू? नहीं। ओइसे तो अब नाई रोवत हन, तहार लड़किन कौनो काम नाई बता। त का भवा, ऐसे हम करतब रखी थे, जानू कि नहीं? तबे सब जने लो लो करे रहा लो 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 करत हन। तोहरे लड़कियन के तो सब कोरे मेस खेलावत हन, जैसे कबहू के लड़कियां आँखिन नाई देखे बा। हमार लड़कियां तो सब केतना गन्नात है, जैसे हमेशा हगेन पादे रहत हन। हाँ दीदी, तहार बेटा वरना वैसे रहबे करत हन, नाक चुआ चुआ चाटत हन, और जानत हो जौन खात रहबू मुँहे छोल लेई, दा दादी, दा दादी, दा दादी। हाँ, हमार लड़कियन हन, हाँ, बस हाथ रोपही देहिन, देहिन इतना देहिन। अरे राम रे। हाँ। हाँ। बढ़िया तो हमार लड़कियन का ललचाहा समझ ले हऊ का? नहीं, मुँहे कहीं छोड़ लेही तब ना। मुँहे कहीं छोड़ लेही। अरे तू नैहरे के बड़वा रहू, गांजे रहत है नानी नन्ना तोहरे हिये लड़कियन के, कुल चीज खाए हन कूद के। हमरे नैहरे में कौनो चीज ही नाई पौते, नोनहन त यहीं आवत हन, दादी दादा का आगे घेरे रहत हन, आ घेरिही ना तो का करिही? तोहार चार लड़के लड़की हन, कुल मिलाई के सबके बराबर करत हन बूढ़ा बुढ़ऊ। हमार तीन ठन ओहन फाट गवा बा का? तीन ठे त हन ने, लेकिन एक्को लायक नाहीं हन। त हऊ त छोटा ही पैदा करे बिदा हमरो रिकॉर्ड तोड़ देहू। सोचू तीन तीन चार चार बेटवा पैदा कइ देई, पूरा भीटवा हमरे बेटवन फैलाई। हाँ, काहे नाई? काहे नाई? अगोरत रहू बेटवा दूर भगवान दई देहन, तब और बेटवा के चक्कर में परी हऊ कि चार बेटवा होइ जाए, चारों जगह बंगला बनाई ले। होइ गया का, दुई बिटिया, दुई बेटवा भलवा है ने। हाँ, अगोरत रहू, दन्न से बिटिया होइ गई, बेटवा भा होतइ त खुश भई होतू। कहीं के बेटा बिटिया होवे कर, समझा? हाँ। तोरिक नहीं है ना, दुई आँख नाई के आई। तबे दबाई गया, उ दूसरी बिटिया भई रोतैया उठे लम बैठ के। तो का भवा रोतैया? हाँ, काहे रोवत रहू, दबाई नाई गई रहू? कहाँ दबाई गई रहे? सोचू, अब बियाह करे के पड़े, 5 लाख दे के पड़े। हाँ, चला, चला, तोहरे एक्कै बेटा नहीं हिने थे, तोहई सोचत होबू, दुई बिटिया हैं। चला, हमें लड़ाई के नाई ने, धान लगाबू तू त हमहू लगाब, नहीं त हम इतना ना जाबे, अकेले लगाबे, इतना नाई खर खाए बा। त हमहू ने जाबे, दुलहिन बलहिन है, जानू कि ना? दुलहिन बलहिन हो, 17 लड़कियां होवाई देहू, बुढ़ाई देइया ले, आई हो दुलहिन बलहिन होई। कैसन लड़कियां नहीं हो, उतन का दुलहिन बलहिन? हाँ। आज आवत हइन है, जात हइन चौथी मौथी आवत जात है, तब से होइ जाता लड़कियां पेटे में। हाँ, तोरे बहिनिया के नहीं है, पहिले से गाभिन रही, फिर जल्दी जल्दी जबरदस्ती कइके, कइके इनकर बाप एस बियाह कराइ दे, समहू कहे, अबई त देखुआरी होत रही, तब से त बियाह होइ गया। गऊ फट्टस मंदिर में चुट्टस बजाइ के चली आऊ, बताऊ नाई। का करे बताई? हाँ, अरे राम रे, तोने कहे सतवासा ही होइ गया। ई नाई बताई ना गंवई के रहा, इतना मोट लड़किया सतवासा रहे। चला। चोरावा जिन करा छोटका, ई कुल जाने थी कुल हम जानो। हाँ, तू काऊ ना जान जा तू, जे जहाँ जात रहा था ना टाइम टू टाइम, उहाँ कुल जान जा तू, जाथन खेते। हाँ, खेते, कुल चीज ये जानी। काल 8 बज के 11 मिनट 52 सेकंड पे धनिया मंगाए रहो न्याय राहुल से। समय का बहुत पक्की है, घड़ी हमेशा लगाए रहित है, हाँ। सेकंड सेकंड गिनत रहित है। चला, चला, यही कुल त आवत हो तोहरे। हाँ, तोहार त काम होइ जाए भैया, जाता है ले हे आया। त का हो मंगाई ले, तार फाटत का हाँ, दीदी? का करई फाटे, हमसे कहो तू, हम लियाई देत, का घरे में अलगौजी भई बा का? अलगौजी नाई भई बा, है त कहबू का हरदम अढ़वत रहत है, अढ़वत रहत तई तो चाहबई करत है, कब चार थू चूल्हा होइ जाए। हाँ, चला, चला, झगड़ा जिन करा, जान कि नाई बा, चल भैया, मसला तैयार न कर दे, वैसे लड़त रही, बढ़ गई हैं। जो, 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 अम्मा के चमची थबई के है, चमची, हे अम्मा के चमची, चली जो, चली जो, दाग दे। भतार गाड़ऊ नहीं, कौनो चीज होय, अम्मा से बतावत है, अम्मा से बतावत है, कुल चीज ये अम्मा के चुगली करत रहत, तबे तो बुढ़िया आइके हमका सुनावत है। अब आज अगर झगड़ा भा ना, तो दुइये थरिया होए यहीं। चूल्हा बटे, आपन वही बरही, हम वही बारब। भतारे से अपने परेशान है, चलते उन्होंने दिगाड़ू फोन लगाउब ना, यहीं हमें छोड़ दे, हनी नाई लिया चली परदेस। कहो अम्मा, दीदी का कहू आए के हमरे लगे पट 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 करे हैं इन्हें? कुछ तो नहीं कहे है, काऊ कहे है? ओ झगड़ा करिन है हमसे। अब ऐसे ही चले ना अम्मा, जानू कि नहीं, अलगियाई जाबे, बहुत बोलत हिन। वो ऐसे पकड़ पकड़ करत है, जनतू नाई, ओलरे ओलरे खात रही त बड़ा निक लागत रहा। धान लगावे के कह दे है, वही बे बरबरान होए, तोहरे लगे गए रही क्या? हमरे लगे गए ना रही ने, बोलावत रही ने, हम गए तो झगड़ा करे लागिन। कहत हन, "चला तू धान लगाए, तू ना जाबू तो हमहू ना जाबे।" ऐसे को कहत का? हम घर जब काम करत है तो बाहरे करे ने। हाँ, तब का, उ तो पदई हवे, उनका तो कहे, उ घरे करत त छनछनाए परिन। कहत हन, "बड़े छोटकी तोहार दूध दोना देत ह का, जौन ओकरे पीछे लड़त हूँ?" हाँ, छोटकी बहुत केतना करे के पड़े त छितराई जाए, एक ही पुराना, पुराना, पुराना बात लाई, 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 झगड़ा करत है ना। और का कहत है ना, "कैसे इतना टीक मटा करे, कतौ जात हौ का?" अब बताओ अम्मा, पहिनबो न करी, दुलहिन बलहिन है ते। अब अपुआ बैठ के उलर के नाखुल पालिश लगावत रहिन, कहे धान लगावे चलत, कहत हन हमार नाक खराब हो जाए। जब इतना इतना इनका लड़किया लग बैठत हन, ये बैठत हिन, हाँ। भात खात हिन, तब नाई, नहे में भात चला जाता है। हमरे लड़कियन से जरबई करत, कहीं तहार लड़कियन का हरदम उन सभी लहे रहथिन हाथे पे। बतावला, अब उनका लड़कियन हन खात रहबू मुँहे छोल लेही। तो अरे के नहीं उनका जब लड़के वैसे पूछे? बाटे, जब विश्वास ही नहीं करतीन, हमें सबके देबे नहीं करतीन, के खिलाए उनका लड़के? हाँ, तब कौन कहीं सास ससुर देवराना जेठाना सब जनी तोहरे लड़के के लई के खिलावत रही तो हरदम। कह दे हो तो वैसे भरोसा जीते है, वैसे भरोसा करी थे। तोरी के नाई, नाई शंका पंजा करी थे। एक दिन सासू गोदी में लड़किया दे दीन, आइन फट से उठाए ले गई। हाँ, भूत दे दे तू न तू। विश्वास ही नहीं करते हमरे ऊपर। तो क्या खिलाए इनके लड़कियन के? इनका लड़कियन मेर भक्क भरा थे, इतना, इतना दिन भर में चापत थे न। तब ना, लगाए ना, देबे ने, ना जहीं लगावे त कह देबे पैसा दा, लगवाई मनई कह के तोहे खेते में जाए के जरूरत ना है ने। कह दे हम बनाउब, खियाउब, माजब, सहितब, कपड़ा लत्ता करबे, तोहे जाए के हो जा, नाहीं त पैसा निकारा। जब पैसा मांगब ना, खुदे छितराए जाए। हाँ, तब का ने अम्मा, अब अकेले एक मनई मरे। जौन दाब दाब धरत हन, नैहरे भेजत हन ना, झुमका गढ़ावत हन रोज, तब पता चले। ओला लो रे खाता होइन 17 जने से, 15 ठे लड़के और ये अपुआ, और पैसे बचाए बचाए नैहरे धरत हन। हमका का कहत है, शादी होत है मान नाय, 15 ठे लड़के बियाह जाऊ। अच्छा बता अम्मा, नई नई दुल्हन बलहिन है, पुरान हो जबे तब लड़के बच्चा होए का, बूढ़ा हो जब तब? उहे तोहरा पहिले बेटवा होइ गवा ना, उही बे जरत अहिन। हाँ, तब का ना कहते हैं, 17 ठे बियान हू, तो तोहरे त खात हन है। कह दे, ऐसे बियाबे तू जरा। मार तोरवा बिरवा कहीं आइन है। वो तोरे नैहरे वाले खियावत हन का हमरे लड़किया के? हमार सास ससुर खियावत हन, तोहे बोले के नाई? चल अम्मा, तो लकड़ी तोड़त हऊ, चलत है, दुइ ठे बर्तन बा, वो मांज लेबै। नहीं तो वो भी दाबा पन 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 करी ही, कहीं घर काम नाई करे हऊ। अब आई तो कैसे हम जाए खेते में? जीव बिवाए ले हैं, पता ना कैसे बीते हमार सबे के, इनके काम का पता। मना तो वही के हाथा है, चार ठे बर्तन पाए हैं टूटा टबेन, वही दे के अलगाई दे, जाए अपन बनवे खाई। हाँ, तब का रे, नैहर इनकर भीख मंगा हवाई है। तब मोटाई पचे। चलत है अम्मा, अब जात है। घमंड करे हैं नैहरे के, कूदत ही नैहरे जइहीं। आइन बड़ी। एनही नदिगाड़ू के जब फोन लगउबे, उठउबे न करिहीं, जब चार दाईं लगउबे, तबे फोन उठइहीं जाइके। हाँ, हेलो। का सैया, कहाँ बाटा? हाँ, त कामई पे रहबा, घरउ जाबा, दिन भर काम करत ह, अउर जब पैसा माँगे लगबे, पैसा भेज देत, कहबा, "कामई नाई चलता," अउर रोज कामे पे जात ह, का होत तोहर पैसवा? तोहसे बियाह कइके त हमार जिनगियै नरक होइ गई बाटइ। एनिवर्सरी नाई खाक मनउबइ, एनिवर्सरी फेनिवर्सरी यहाँ कुछ न मनउबइ। आ तोहे बिला 16 सोमवार भूखी रहित है ना, अब उहो छोड़ देबइ। का मतलब बा, जब हम खुश ही नाई है? एक तोहर माई हइन, ओ हमें एकदम जिए नाई देत हइन है, कहत हइन है, "चला धान लगावा, धान लगावा।" हाँ, त हम धान लगावे वाली देखात ही क्या? मनई कइले न, पैसा त एतना बा, करिया होइ जब तब फेशियल वेशियल कराई के रची मेंटेन करे रहित है, तब से खेते में भेज दही करिया होई बदे। अउर छोटकी दिन भर चिकनाए, उ ना जाए खेते में। हाँ, हम पुरान होइ गई है ना, बुढ़ाइ गई है हम त। अब हमें भेज देता कहन वृद्धाश्रम में चली जाई, हमार ये जरूरतो न होए तोहका। लड़के पैदा कइके तोहे देइन दे हई। जई दाई अउबा परदेस खाली लड़के पैदा करबा, अउर काउ करे हया तू? न पैसा भेजा, न कौड़ी, कहता काम पे बाई, काम पे बाई। जब कमवा चलत त पैसवा भेजा। अउर कहिए से तू हमका वादा करे हया कि गुलब्बो तोहे लियाए के अउबे परदेस में, भाड़े पे रूम लइ लेबे, तू बनाऊ खियाऊ, हम काम करबे रहू, लियाए चला ना। अरे आग लगे पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई बम्बई में न होइ जाए का? एक से एक पढ़ाई लिखाई बम्बई में होत आटे, तू यहीं कहत है गाँव पढ़ाई लिखाई लड़कियन का। अरे तू फीस के काहे चिंता करत है? म्युनिसिपालिटी में डाल देबै, अउर कापी किताबी के भरे के त हम खुदे कमाई लेबै। का हम एतना कमाई भरे के नाई है? चार ठे लड़किन ट्यूशन पढ़ाउब तब पढ़े लिखे के था बिदे है। आय मसाला पैक कइ लेबै, दुकान खोल लेब, सैया ओढ़ई पाव बेच लेबै बम्बई में, तू लियाइते चला हमका। हाँ, तू का करे लियाई चलबा? तू तो वही अपने माई के गाड़ी में पैसा नाई नाई के भरबा, हमका थोड़ो लियाई चलबा तू। अब की अउबा त हम नंगाई जाब, गोड़वा पकड़ तोहार लटक ही जाब, जान लिहे। हाँ, अउ अपने माई के लगे फोन लगाई के कहि दे, हम धानो लगावे ना जाब, हरक दे, जान लिहे। नहीं भाग जाब नैहरे, तहीं हिलाया। हाँ, रखा। इनहु दहिजरू के नाती से ना बतियाए के कौनो मतलब नाई ने। नदिये गड़ा कहत लगाई लेबू त कटि जाबू का? हाथिये सऊ, रचिक मोटाइये पाछे। अब इनका हम चली धान लगाई। अपना वही परदेस में मजा मारत हन ह। छोटका न लगइहीं त हम का करे लगउबइ, हम न लगउबइ। चलत ही हमहू सोवइ, बूढ़ा जौन कहीं झेल लेबइ। आ तेरी की केहू देखत नाई ने, आ जाई त पेट भर के भात लेहे हई, नहीं त हमार कभो भरसाई नाई भरतई। देवरनिया के लड़कियन ना खाई लेते हैं त कुल खनवई चुकी जात है। आज लागत कौनो खाए नाई रहन, पूरा बटुई भरा रहा भाते से। तबई दुई ढोका लई लेहे ना, भर कटोरा दाल लई लेहे, मस्त से पियब। आ जाई त हमार हांड़ी भरे। चलत ही एकदम धई के रगड़ देबई दाल भात। बा दलिया गजब हो, छौंकी बघारी बा। अरे बाप रे बाप, अउर लइ ले हो तू, डेकचिया में नाई रहा का? भगोनवा भरे के लागत उठाइ ले हो। धान लगावे बे कहे त केहचा लागता। अब नहनम नाई तोहरे भतवा ओलियाता। एतना ले, अरे मोरे बप्पर कहाँ मात है। तबे त एतना फैलिन जाता हो। दुल्हनिया। खाऊ पियम लखाई लगबू का? हले के थरिया लियाउ त एक धर। अबे एतना कमाई लेहे है, अबे त हमार मना अउर बलाई के। अच्छा, धान लगावे बिना नाई पाऊ रोकबा। भातई ले ले तू। आई हे देखत है। एकरे मुँह में नाई दे तू, काहे मुँह बाए बा? हाँ त नाई त देबे करबे, उ तो करत है। खाए ना का, ले ले धर रहे इतना। कटोरा भर के दाल लेहे आइन, बाप रे, इतना के खाए दीदी? हम खाबे बहिनी, अउर के खाए? भूख लाग बाटई, एक हफ्ता से हमार पेट नाई भरत आटई। तोहार कुल गदेलन आरती भारती सब जनी खाइ न आवत हइन है। खुशबुओ इतना इतना खात, हमई रजकेउ नाई मिलतई खाए बिदा, आ जाइत पेट भर लेहे, धरा अम्मा धरा। काहे धरी? अबे उ नाई खाए बा, हम नाई खाए है, एक ढोका खाब ना, जा बर्तन लियाओ धरी। अपने भर ले तू, खाली इही में रख तू ने। रजका लइके आओ। लइके उठाई के। के बढ़िया आइन है। हाँ। तू सब खाबो निहारा तू हमार। नहीं, चला धान लगा के आवा, तब हेतना ले बैठे, चाहे हेतना लेके बैठू। हम धान लगावे तो जाब न। त न जाबू तो जिन खा, वैसे जा बिछा लो, लरा ना कुल पालिश लगाई के। सैया हमार कहन ह रानी, तू धान लगावे जिन जा। हाँ, तो सैया कहे होइहीं खाबो जिन कहो। काहे तोहे फोन नाई कर रहन का? हाँ, आग त लगाई दो, फोन न करी। हाँ, आग त लगाई देहू। ओनहु के धोए है बरोबर, कहन माई लिया के जे लगाओ। हमका त कहेस ना दी गड़ा रानी, तू जाबे जिन केहू खेते में। नहीं, उहे त कहेस कि खनवे बंद कर दे दो चार दिन, सोझा जाए, ओकर मोटाई ढेल हो जाए। ए छोटकी, ले आओ रे खनवा। जिन लिया रे। तू त और संतापिन हऊ रणऊ। का हवाई है? अबे हमार लड़किन खाबे नाहीं करे, हम सबे खाबे नाहीं करे, सास एक ठे बुढ़ापा खाबे नाहीं करे, अपने छोड़ भरे लागू है तब से। हमसे ज्यादा त भात तोर बिटियवन खाथिन एतना एतना। हाँ, त जैसे करबू वैसे लखा है। एक मिली वहाँ बैठ के कब्बे के ऐसे ऐसे खोदता। हाँ, तो खोदे दे तू कहन जा, जातन तो आइन खोद दा। हाँ, कब्बे के खजुआवत परी बा। तोहरे बड़ा खजुली भवा बा। ओकर लड़किवन बरोबर देखत हो, अपन नाहीं देखतू। राय हम इहौ न खाबै ने। जिन खा ना, हाँ। धर दे ओकर लड़के खाई। हाँ, लई जे कुल इनकर लड़के खइहीं। ओहो हो, हमरे रूम में से लेहे आओ टेबल, महारानी भई हइन है। महारानी त भइन है। हाँ। रहै देब खनवा इन खाब, चलता ही हाथ होथ धोइ लेबै, और छोटका हम तोहरे काम रहि न पाउबै, इतना दिने बहुत समाचे। चला, चला, हमहू न रह पाइब, जानू कि हाँ। नहीं, तहन नौकरानी नाहीं है, जौन बैठाई बैठाई तोहे खियाए आप। तोहार रोबो सही। इहे त तई चाहत रहे इतना दिने से। हाँ, चला, अपने मुँह से ना बोले, उ भल बाहे तू बोल दी। हाँ, इहे तई चाहत रहे कि हम छोटवा रही ना बोली, दीदी आगे से कहीं अलगाई जाई। आज चल तोरे मने खोई गे ना। हाँ, हाँ, वो ना चाहत रहे, तू चाहत रहो। घंटा में चाहत रहे, तोहरी की नहीं नाई। इतना आग भी सही हऊ, जब हम घरे में जाब त पंखा बंद कई देबू, जब हम अंदर जाब त लाइट बंद कई देबू। वही दिना सोई गयन हमार बेटवा बिटिया, त तू इन्वर्टर बंद कई देहू। तोहरी के नाई अगबिसही मेहरारू नाई देखे। तो का करें, लाइट बिल आए दुनिया भरे के, तो तोहर भाई बाप देही का भरा? हाँ, अब हाँ, इनकर लड़की लड़के सोही चलाए देबू, बेना हम कई लगबू। भले चलाए दे। ऐसे करतब रखी थे, जाने कि नाई? जे हमार करे, ओकर हम करब। हाँ। गड़िया धोवत हु का इनकर? नाही धोई के नाई, तोहरी का ये नाई, टिग्गा बैठ के उनके सामने खाई। हमें लागत ना मर जाबू अम्मा, नहीं भतार अकेले कंधा दे। हाँ, त अकेले दे। हमरे वाले के त घूरे में से उठाए रहू ना, एनही के भतारे के अकेले पैदा करे रहू। अब ढेर बोलवावा जिन जानू। हाँ, नहीं त का करबू, उंगरी देखाबू हमें क्या? तोहर भतार त हमें फोनो नाहीं करत, कबो हालो चाल नाहीं लेतई। का जानी हमरे बेटिया बेटवा बाटे। हाँ, बिटिया बेटवा बान। जब हाल चाल ले, तब कबू पैसा भेज दे। हाँ, जितना पहाड़ा पढ़ावत हूँ, उतना ही करत है। अच्छा। बड़ा भेजिन देथन ना, हरदम फुसलाए के रहा, तू फोन लगाए लगाए। हाँ, तो का करबै? हाँ। ऐसे वही दिनिया तोहर बिटिया फोन लगा देस हमरे भतार के लगे, कहत भैया 5000 देता, उहो रड़कट जब फोन लगाए हमरे भतार के लगे पैसा ही मांगे, तो ओकरे लगे त हमेशा जरा सलगा रहत है, रूरा मारे रहत है। हाँ, तो उधारे में पानी परब का, हाँ। ओकर घर बनत रहा, उधार लेहे से दे न का। अच्छा, हमरे भतार रह गया रहा, हेसी मांग लेहे होती। उ तो देहे रहा 1.5 लाख रुपया, 1.5 लाख दे रहा। देहे रहा। हाँ। हमार छोटका बेटवा एक आखर फोन कइ दे बहिन, दौड़ा जाए, तुरंते फोन अम्मा बोले बोलवावे ले जिन कहू जानू, इनकर भतार जब आई जाए, 3 बजे उठ के परेठा, सब्जी, ट्रेन जात रही एक दिन तो 2 बजे से उठ गया इन्हें। कहीं के मनई दुख तकलीफ नाई सहत, लेट हो जाए, दौड़त भागत जाई, उ भल बा है। इन्हें हाथी के नींद ही नाई आवत रहा, 2 बजे से ताकत आई ने कब परेठवा बनाई देई। कुनुरू रातै चीर के धइ दिहिन। हाँ, तो का हमार भतरा जाए लागत है, कौनो रड़े तो रटियो पोए के नाई दइ देतिन। हाँ, तो का करी, जब उनके नाई केहू बा, तो सुबह जानत है पसरी रहबू, दोपहर लुटबे न करबू, तो हम न देब तो के दे? हमार भतरा जात है तो नाई नूनो रोटी लइयो नाई दे, तू डगरे में लच्छा बाज जा। इनकर भतार जाए लगे, 2 किलो गुड़ आइ जाए, चूरा आइ जाए, लाई आइ जाए, गट्टा आइ जाए, छिनारी के नहीं मिले, जौनपुर से आइ जाए। अरे तो तोहार सबके बेटवा भतार जाए लागत हन, तुसे खुदे बांध बांध देत हूँ, तो हम का जाए? अरे राम रे, सीधा कहना, नहीं के पिरियान में नहीं के लइके रहू। हकौ हिस्सा हमें लागत है नहीं के देबू। हाँ, तो एक देबे करबे। हाँ। जे हमें भी ना बा, कभी ना हम हई। जरत जा, चाहे नेवन लागे, चाहे नीक। हाँ, तोहे बिदा हम नाई बाई। का बाटू? इतना दिन तोहर गड़िया नाई धोए। जब से आई हो, एक लोटा पानी कबहु ना पूछे हो, अच्छा। ना कबहु गोड़ हाथ इनकर लड़कियन अबे हेतना हेतना हएन, हेतनी बड़ी बड़ी बिटिया हएन, के सुन लेत? हमार त लड़की हमेशा अड़वा टिकोर करत है। हाँ, चला, तोहार लड़कन बड़ा सुनत है ना, कह देबू त। उतना हमहू करत रहे, तोहर लड़कियन के जिंदगी भर पाले पोसे, नाना से खियाए पहिराए, तब करत रहे। का पालू पोसू, बेटवा के हमरे कुपोषित कइ ना आऊ, नटवा नटवा सब कहत है, बढ़बई नाई करत। तो का करी, यहाँ रहन जौन हमरे संगे संगे हम करे, खियाए खाए। जितना खियाऊ ना, उतना तो बोझ ढोवाई ना, उ अधिया बोई बोई। हमार लड़कियन पाई जाऊ, सोचू केतना अधिया बोई ले, ई छितराई जाई। तो बोझ ना हाँ, हाँ, दुबाने लगई रहीन, अधिया ले रहीन। उतना बेचारा वहीं से वहीं मार बेटवा आई आई के लेके जात रहा, भुलाए ना आई गई है अम्मा। ए हे, चुप रहे, जाने कि नाई, हमार नाई ढोवत रहा ना। जितना कई दे है ना, उतना करवाई लिहू त बताऊ, तोहरे ना न रहे खजुआवे के, देख लिहू। हाँ, बोझ न ढोई त का करी, खात नाई रहन का? काऊ नाई करवाई लिहू। ए अम्मा, इनकर बिंदुआ बा है, मेहरारू हो जात नाटी भरी के बा, उहे पहिलौटी है, लेकिन हमार लड़के बच्चा लंबा लंबा होत है ना। हाँ, किरहिया अपन झोटा देख, किले निचुअता। हाँ, हाँ, चल, चल, निकाल दे ना, निकाल दे। निकाल दे। तोर देखत है केतना बाढ़त बिटिया है तनी के बा। ये देख उ कंडा त निकलता, देखित केतना बाढ़त ना। तोरे के ना निकाल दे। हाँ। अब तई केतनी बड़ी के है, नटुल्ली, आपन देख, हमरे बिटिया चली गए दन्न से। चल, चल। रड़ाऊ नहीं त भगवान का जनी कैसे न दूठ बिटिया दे देहन। ए सस के त बाझिन रखे होतन भगवान तब नगद रहा। देख ला, मैं अब ज्यादा ही बोले लागत, रड़वा बाझिन का हथन, कैसा में बाझिन कहिन है? हाँ, त कहा बना, हमरे बिटिया के बौनी बौनी कब करे हइन है? अरे, त तोर भौजाई बाझिन होइ जाए, दू दू ठाइन लड़के नाई होता है। आ, तोहर बिटिया होइ जाए छोटकी। जवन ललचत भौजी, भौजी, चला राखी चारा दिना बना। हमेशा दौड़ी यही, "भौजी, दे दे भौजी, दे दे भौजी, आग नाई दे, जर जाई।" चला, चला, ढेर जिन बोला दीदी, तू तो बड़ा देन देथू ना, भर देथू सब। हाँ, तई दई देथे ना, देखम यहाँ दइया केतना फैलाई देथे। बिना हमरे देह क्यों पूरा आबई न करे। अरे तो जर जात है, पीढ़ा पानी फाट जात है, करेजा जरत है न कर। अच्छा है, ई रनवा भतार गाड़ी पनिया नहीं पूछत। हाँ, पत्थर पानी पड़ जाए। एक तो तोहर बिटिया तो बिटिया नंदोया, ओ नदी के गाड़ू, दमाद एन करेसन, और रोटी तोर ही एक एक महीना ही बैठा रही। उ तो नदी के गाड़ा सोचत देखे रूम पाई जाए तो लाइक सोबो करी ही। हाँ, तो बड़ा खियाए देथे ना, तब होई गयो। ससुरारी आई आई लड़के हो, अब एक चक्कर में पड़ा रहत हन। चल, तोरे होई देहन का? हाँ, लइके तो घुसरी रह, पकड़ांत रहे। हाँ, चल, तो क्या बोलबे करबे? पकड़ांत रहे तब आई। कौन बाकी बड़की नंद, एक बिटिया के बियाह में पकड़ांत रहे किचनवा में। हाँ। लई भीतरान रहे, चल। हम भीतरान रहे ना, बिसरी नाई गई है, कुल याद बा। याद रहा, हाँ। जाने, याद घूमत रहे बैठ बैठ गाड़ी पे। अच्छा, तो तू सबे अब यही तरवा बिरवा करबू का? हाँ, तो दुई कवर खाए बैठ गया, तरड़ाऊ लगी तोहर जर गवा। तो हम मर जाता हुआ, चापत अपने गड़ियम ना ले जा। ले जा, ले जा, अपने गड़ियम ना ले जाने। ए, देखा छोटकी, पुकर पकर जिन करे, करे में जिन रहुआ जैसे। तो हम कहाँ कहते हैं, ये मन के काम रहे, भी तो पतवान बका। हाँ। चला, हम तू अलगे हो जाए, अपन अकेले सड़ाई ही। तब का, जब मोटाई पचे तब, जब करे के परे, उठ उठ दौड़े के परे ना, तब इनकर मोटाई पचे। हाँ, जौन हाथी भाई खाई खाई के। दू चार ठे बर्तन हो लिया दे दे, उनका छोड़। और जान। करे दे दे, अम्मा कहीं कि आजू कहीं हुई, अलगौजी कराता है, तू देबू तब भल रहे। हाँ, तो हम ही देबै। उनकर जौन लोकल लोकल बर्तन आप दो तीन ठे फूटा टूटा ना, वही देबै। ले तो जा, उनके लड़के का थमाई दे, चाट लाई ही। तौने पे निकाल लिया इन कुर्सी खाब, जौने पेट ना दबाई, हाँ। तब खाई हैं, तब ऐसे ना खवात रहा। इतना भात लेके बैठी रही, बतावा। देखे अम्मा लगे काम का क्या, इतना बड़ा कटोरा ले रही दाली वाला, बतावा ला, उतना पीने उतने, तब का होई जातिन, परवा हो जातिन खाई पी के। अरे, ई खवाए ते हम साल भर में बैठती, अब बर्बाद कर दे ही। बढ़िया आई हैं।